तो इतना देर काहे लगा दियो बच्चा? करिका नमकवा ना मिलत रहा कहूँ, अरे, ये तो मिला है। अच्छा, करिका नुनवा बहुत जरूरी है, तब भाई जूस बढ़िया बनी। एक गिलास पकड़ो तो शायद गाहकी आ जाए तो देख पड़े। यह देखे हो, कितना बढ़िया बना। ये, ए चुलबुली, का किस ना बताओ। भेलिया जौन लाए हन, हमार डाए हन, तू जानत हो, लेकिन बतायो ना, कह दियो लल्लन लाए हैं अपने पैसा। चलो, तैयार है माल, अब गाहकी वाहकी आए जाए भैया। माल तैयार है। 10 रुपया गिलास, 10 रुपया गिलास, आओ भैया। मस्त यार भैया रे कलिंगवा। हाँ। अब गाहकी का आवे के टाइम होइगा है। हाँ, मुस्की ना मारो। अरे, पैसा झट से ले लिहो। हाँ, पैसा तो ले ले। हाँ भैया, 10 रुपया गिलास, 10 रुपया गिलास, गन्ने का जूस, 10 रुपया गिलास, 10 रुपया गिलास। रबीवा। हम तुमको मोहब्बत में इस तरह छिपा लेंगे। अब्बे छुपा लेंगे, अब्बे जौन है गोहराई थे तो थोड़े नहीं काने आवत है। का होए काकी? का होए काकी? हाँ। लल्लनवा कहाँ है, लल्लनवा? लल्लनवा कहूँ होई? अब भेलिया जौन लाना बच्चा आए रहा, अबे पानी पिए के देखा तो हमार एको रोरी नहीं, का होइगा, कहाँ? हाँ काकी, भेलिया लाए ना, लेकिन ओकर लल्लनवा के ले जात देखेन है। लल्लनवा के ले जात? हाँ, चलो दिखाई चाहे। तो 5 किलो वो उठा लेगा। हाँ, लेगा है, पूरा पन्नी सही उठाई लेगा है। सोचा ना पानी पिए के धर दिया, थोड़े थोड़े सिरका अपन डार दिया। चलो दिखाई काकी। चल। यह देखो, सब 10 रुपए गिलास खोले। और जोर गुरुजी, और जोर। या। सब आई रे, और आई रे बपई। और जोर गुरुजी। आई रे लल्लनवा। का होइगा चुलबुली काकी? तो मने ये तो पूरा ही हम का किया है, ये कस बखद्दर होए रे? ये गन्ना के जूस बना है मोर काकी। गन्ना के जूस? हाँ, 5 किलो गुड़ मिलाए कर गन्ना के जूस, हरी पुदीना सब कुल डाल दिया है भेलिया। हाँ, कुल डाल दिया। अब गाहकी आवत है मोर काकी, घबराओ ना। ये का दिमाग फिर चढ़ेगा। दिमाग यहाँ का तोहरो दिमागवा चढ़े लाग एक साथे रात रात रे मलिंगवा। ए चुलबुली काकी, रिसियाओ ना, अब इतना रुपया गड्ढा लेके आई थे। अरे, ये हम तुका गड्ढा ना पे सब मिलत है। अरे, मारा खराब के पनियम लावा, सब भर दिहिस। 5 किलो मारो, भेली नष्ट कर दियो। अरे, यहाँ के दिमाग में फिर चढ़ा, यहाँ के नाश काटे। एका कोई ना पी। तू ही पी ले अब। अरे, अब भाई, गाहकी आवत है भैया, काहे रिसियात? 3 लाख मिलत है। हाँ। अरे वाह। ये हकत है, ये हकत है। आई गया सही रे। काहे 3 लाख कुछ होबे ना करे। लल्ला बताई सोए के दिमाग अच्छा, में। हम तो 3 लाख पे ही हो। 3000 मिली। कुछ हूँ ना पे, 3 रुपया ना पाई हो। कसका कहा था? दोनों मुख से, मुंह से। वो ऐसे, ऐसे कर तो। अरे अब धारा पर। अरे यहका, यहका फूकित नाई है, यहका मिलाइत है, देखो। बंद कर, बंद कर, बंद कर, बंद कर, बंद, बंद कर। मारी साफ कइ दिहिस, 5 किलो भेली जौन है पानी पिए के नाहीं राखिस घर में आई। इतना महंगा अब भेली यहका सारा नष्ट कइ दिहिस। आओ, यहका पकड़ तो रे बीवा पकड़। पकड़, लेके आओ, लेके आओ, लेके आओ, लेके आओ। अरे, ए, काकी गलती होइगा। ए, गलती। फिर करिए, फिर करिए। नहीं, फिर करिए। का, उठी बैठी तो फिर करिए। काकी। नहीं, गलती होइगा। हम जानी बिकाई। मार के, मार के टोपी टोपा है का। अरे दादा, हम जानी काकी बिकाई। ये फ्री में आवत। बिकाई, 5 किलो दादा, हम जानी बिकाई। 5 किलो यार, हमका कुछ धंधा कर ले मोर काकी, जिंदगी भर का भैंसिया गोरू चरइबे। अरे, भाग, भाग, भाग। अरे मारी सब। ओ, हाय रे बपई, हमार तो जान चली गए। का कही? ना काटा मारी साफ कर दी। धरा।